ना आया है भौजी। हम इनके साथ गया ससुर ना, तो काट के फेंक देब तोका। भाग ससुर। लकड़िया आए रहनी, तनी लकड़ी ओकड़ी सही कइ दी, जाए के है समधिया ने। समधिन हमरे बीमार यहाँ, पतोहिया के अपने गोहराई लेई। पतोहिया, ए पतोहिया, जल्दी आओ, जाए के है हमका बहुत काम से। जल्दी आओ पतोहिया। हाँ बाबू। जाए के है समधी खिया। हाँ। समधिनिया बीमार है, मतलब तहार माई। अच्छा। तू जाओ बाद में देखे, हम जाई पहिले देख आई का कैसे पोजीशन है, ठीक? हाँ। जात ही, एक बेटौनन हमार कहाँ गएन? कहाँ गएन भैया हरे बेटौनन? कतौ होइहैं, खेलत होइहैं। बेटौना, हे बेटौना, अरे साले मर गया है, जल्दी अउब्या। बेटौना, ए बेटौना, जल्दी आ, हमका जाए के है, बहुत जल्दी आ। का बाबू, गटइया फाड़ के चिल्लाता, बतावा। चिल्लात है ये खाती। हाँ। हमार समधिनिया बीमार है, मतलब तहार सबके बूढ़ा। हाँ, हाँ, बीमार है। बहुत तेज बीमार है, पतोहिया के बताए दी नहीं, हाँ? बताएन तोका? हाँ, बताएन बाबू। बताए उताए दी नहीं, जाते तनी हम अस्पताल। ठीक, तू सबे घरे के ध्यान और रख्या। और ज्यादा रेंगे ओंगे जिन, नौता उता तू सबे बहुत शौकीन है, नौता उता जिन जाए, हम तोहरे खातिर अलग से पूड़ी उड़ी बनवा दिए भाई, ठीक? लेकिन न्योतो एक ही है ना? नौतवा बाद में चला जाए, हम आ जाब, जाता ही एक हफ्ता बाद अउबे। ठीक है कि नहीं? बड़कवा बेटवा गा है कमाए बम्बई, उ नहीं तो उही कह दी, तू अकेले रखावत, खूब नौता खाते तू सबे। तो कुछ पैसा दा। ये भैया, कुछ पैसवा मांग लेते हैं। बिना पैसा तू सबे ना रह पाऊंगा। भौजी, चाउमीनिया में कहाँ से खिलाओ ससुर? भौजी का ये चला कपड़ी गार्डन घुमावे। ऐसे कैसे कह देंगे? तू ना रहते, हमसे सबके उसका हाथ में। चला ठीक है अब। दे जा। हम इनके देहवाया, तू ना इनका ना दे। कि तो लड़ी लिया, कि तो लाइन लिया। तू हमका दे, इनका नहीं। इन पचाई लेत। तू साले बहुत, हम जानत है, पैसा आधा ज्यादा चुराई लेत है। ये पक्का चोर है। ठीक है, नहीं दे दे। साह हमार बेटवा, समझे? ए, 250 तो है, 250 मार। तू का सारे जूता छोरा के रुपया ना दे। लड़ा जी नहीं, हम देब ना, समझे कि नहीं? हम कलाओ बाबू। जाता है रिश्तेदारी, पैसों का हमका काम है, 10-20 रुपया ना है, 500 नोट के हुआ काम लागे हमका। अरे नहीं देबे, देबे, नहीं, ना जाए देब हम। देखा, ना जाए देब। देखा जोन बचे, हाँ। लाइक हमका दई दे, हाँ, ठीक है, 500 के नोट ये देख ला, नकली उकली नहीं। रहा तो लड़ाई ना करा, लड़ाई ना करा। 500 के नोट गया, ठीक, आराम से रख्या। देख ला, असली आटा है, हमका चूतिया ना बनावा, मैं बैंक से निकलवा के आए बाटी, ठीक? ठीक, ठीक। अब हम जात ही, गोड़े धइला सालेव, कम से कम जल्दी धर। अय्या, सब मरता गोड़ कहाँ तही जात ही, एक हफ्ता बाद आउबे, ठीक? बाबू, तनिक और कुछ पैसवा ले होता, दई देते। ओका दई दी नहीं, दुन्नो मिला आराम से रहे। दई दे, कुछ दई दे, हम ए, पानी अलग से। एक चमन्नी समन्नी दई दे, हाँ, टाफी ओफी खियाए रहे, लौंडवा का दुकान उकान न जाए, चलता है। एका पैसा न देब ना, ई बर्बाद होइ जे। बर्बाद का तू न लेवे का पैसवा, हम जानत ना बाटी केतना चोर है, दुन्नो जने चोर है, खाती साहब बनावत है ताकि तू चोरावे ना साले। बात सुना, जौन खा खवाए दे। तो ये हम जात ही, हाँ। बाबू, कुर्तो पहन हाँ, एकत भूलिन जात ही, जात ही। हुआँ समधियाने जात ही, कुर्तवा भूलिन जात ही। चल के पेला जाए। अब भौजी के ना हुए तो चाउमीनिया ले चटवा दाई दे हुए। ज्यादा लबलबाया जिन। हाँ। चला। ज्यादा लबलबाया जिन, घर दुआर देखा, जुग जमाना बहुत खराब चलता है, ठीक? अरे बाबू। जा बाबू, बने देख के आया, का हाल है मेरे मम्मी? सही, सही बात। बतिया सुन ला हमार। हाँ, हाँ। जा त हमरे बूढ़ा खिया ना, हाँ। सड़गोइनिया क हलवा लेते आ जा। ठीक है, सब ले आओ, टेंशन जिन ले, ज्यादा लंठाई न करा करा, ठीक है? आराम से रह, घर दुआर देखे रह, हम जात ही, ठीक लागत है, जात ही समझिया। हाँ बाबू, बहुत ठीक लागत है। बस ठीक है। बटनिया बंद कर। हाँ, बंद कर, जात ही, टेम्पू या हुई मीरा भवन से मिले। हाँ। चला ठीक है। ठीक है, जा। चली, का करी, 500 दे दीन है बाबू, उहू सारे के देइ के परे। एक काम करी, आधा ही चीर देई, दे देई क्या? लेकिन आधा चीर दे तो दुकनिया वाले लेबो न करिहैं। चला ठीक है, ना देब साले को, आए तो सारे के मरबो करब। चलिए, बढ़िया से बैठ जाई। जय सिया राम। चली देखी, पैसवा ले ली, नहीं सार सब खर्चा कइ देत, अब का करबै करब। भैया, पैसवा। केस पैसा भैया? जौन बाबू 500 दे गए, ओमा 250 हमारे है। भैया, पैसवा दे दे, कब से लखा ताई हम खड़ा ही। का करबा हो तू पैसा? हमका तीरी रिरिखिया जाए के है। तीरी रिरिखिया हमहू के चले के है। यार, तू रहबे त भौजी देखबे, घरा देखबे, और तू घर दुआर देखबे, भौजी कहाँ कहाँ जाइए बहरे ओरे? हमका ना बढ़ावा। हम खाए, सुना, अरे पहले बतिया सुना, हम खाए के आउब, हम फिर घर रखाउब, देखब घरे का कैसे है, फिर तू चला जाए खाए या। पैसवा का करबे तू? दे दे भैया, जाते ही नहीं तो हम ना बहिन नहीं, फोन आवत है दोस्तवन मा बहुत देर से लगावत है। कितना चाहिए? अरे आधा आधा ले लीन जाए, दोनों जने आधा आधा तो बात भैया है। आधा ना देब। तो भाभी हो। हाँ भैया। छोट बड़कऊ के पैसा दे के गएन बाबू। हाँ। और मांगत है, हमारा हिस्सा देत ना आया है। चला हमका देवा। वो वहीं बैठा है, जब मांगे जाते हैं लड़ाई करता है। चला देखी कहाँ बाटे। चला देवा। ई हो। कब से भौजी उनका हम हेरत ही बाबू, जब से पैसा दे के गा हैं, भागत रहन है, भागत रहन मुँह चुरा के, वाह बैठा है सरवा। सही कहत रहे का? उठा तो, सोई गया का? उठा। का भा? उठ के बैठा। उठी? हाँ। जब से तोका बाबू पैसा दे के गए, कहाँ रहे तू? घूमत रहे। कहाँ घूमत रहे? अरिया बगलिया ही रही, तो कहाँ रही? पैसवा का करे? पैसवा खाए पे का करी? तोका बाबू 500 रुपया देन खाए बरे? नाही, तोहरे बिना देन। हाँ, तो हमरे बरे दे रहेन है। तोहरे बिना हुआं से ना आवत। कहाँ से आवत है? बम्बई से। तो बम्बई के रुपया ले घूमत है जौन। बाबू के रुपया आटे, हमका ना बतावा। बाबू तोका का कह गए, इनका काहे ना देहा पैसा? बाबू के बेटवा ही, बाबू हमका देहेन है। आया के हन? इन कटारी के पेड़ में लटका रहे। कटारी के पेड़ में लटका रहे ना, तोका पैदा करे हैं। और नहीं का? पैसा दे आधा इज्जत से, खेत जौन झुराता ओका सींचे का, चला खेत सींचा। तू का करबू? नहीं, तू का करबू, ये का बतावा? का करबू? खेत सींचे जाए तोरा सबके रहते हुए? तोका केथा बिना बियाहवा के ले आए नहीं बतावा? तोका देखा बारे। अच्छा, देखा बिना देखा, देखू ला और कमो करा। हमारे आदमी हमका कबो ना काट तू के है। भौजी, हमका आधा पैसा देवो हमारे ना, हम लइया भैंसी है बेच दो आज। पैसा दा, बाबू ना ना, तू सबे आग ना मूता। पूरा हिस्सा खाइए, 250 बात पे रही इनका, 250 हमारे। नहीं, हम जा भैंस लइया बेच दो। खेते में चलबू, तू हूँ काम करे। तू मशीनिया चलाबा, हम चली मशीन चलाई। मशीनिया हम चलाओ, पिनियो बुत्तू। चला। चला। चला बाबू, कल आवत हाथ बताई तोका सबका। चला ठीक है, बताओ। पैसा दे दे इनका इज्जत से। काहे दी? काहे ना देबा? तू 500 रुपया का करा? समझा, उ लड़किया बर्बाद हो गया, पैसा दे दे। आ तू का है? हम तनिक एजेड में आवे लागे ही ना, अगले दाएं शादी बियाह होई छे। हाँ, तो बियाह करे ला हो गया, मेहरू तोका मेहरारू चाही। और नाइत का? इनका पैसा दे द्या। तोहका काहे मुड़वा पिराता है ना दीपे? काहे ना पिराए? तू 500 रुपया लेके अकेले उड़बे? बिल्कुल उड़ब। इनका पैसा दे द्या। हमका चाहे क्या शाम के कंपनी गार्डन घूमे, यही खातिर हम ली नहीं। हमार मूड ना खराब करे भौजी, कह दे पैसा दे दे बस। इनसे ले ले पैसा। नहीं, तू का के लेबे यार? अरे नहीं जाने भौजी, हमका पैसा दो। अरे काहे लोटत है, माटी लागत है। हमका पैसा दो ना। माटी लागत है, दे दे पैसा। हमका पैसा दो बस, हमका पैसा दो बस। पैसा दो तुरंत बस। पैसा दे दे, माटी लगा ले लोट के। दे दे नहीं आप। तू उनके तरफी बहुत ज्यादा बोलती है। काहे ना बोली, बाबू नानक के समारे भाई उनका। जल्दी, जल्दी। तो आज दुनू जने कौनो है का कुछ चक्कर? हाँ, तू तो चक्कर है। चक्कर है ना? हाँ। तब तू हमारा बियाह ना होई देती है। ऐसा ना, तो दुनू जने चक्कर है, रुका, तोका दुनू जने के शांत करते ही। टेंशन काहे के लिए? अच्छा। रुका, रुकी रहा, रुका, शांत करते ही बच्चा तोका। रुका रहा, रुका रहा, कहाँ गए, फोन लगाई। भौजी, एक हम लतिया दी का? रुका, तोका दुनू जने के मनई बनाए देते। कौन मनई बनौबा? मनई थे ये यहाँ। तो जानवर लागत। हाँ तो, का तो मनई बनाए दे। देखे तो लगती नहीं है। तोसे खराब है का? हमसे नीक है बस। हेलो। का बा बे? तू घरे चला आओ, बस हम कुछ ना जानित। का बा, कुछ बतउबे? का बताई, तोहार मेहरारू हियाँ लड़ाई फाने है। कैसी लड़ाई फाने है? हमें से। तेहन कुछ गलत किहे होबे? गलत हम ना करे, गलत उ सार करता है। तोहार और तोरे मेहरारू का और ओकर छोटको एक चक्कर चलता है। उल्टा सीधा ना बोले। जौन कर दिया तौन बतावत ही। तू का ते उल्टा सीधा ना बोले। ठीक है, तबे तू हमारा ना बियाह होए देती है। तू रड़ुए घूमबे सारी जिंदगी। रड़ुए थबे यही अबे। रहा देबे, तोरे खातिर एक ठे मरसिया यहाँ लेके आवत है। हाँ, ले आओ, इनका दुनू जने का पहले और बताए कि जी ना या। तब अरे, इहो बताइ दे ना कि बाबू 500 रुपया दे गरन, दोनों जने का आधा आधा लेब ना, हम पूरा लइ लिहे। इहो बतावा, नहीं चापा जाबे इहे तो। रखा, आवा देखा चक्कर चलता है, आवा हम पकड़वाओ। अबे ना पेन कमाबे ना, कहूँ कमाए देबे हमका, हियाँ सब आई हम इतना दूरी फिर। नहीं तू आवा, तोका हम बताई पहले, आवा घरे आवा बस, हम कुछ ना जाए, बताए जी ना जा। मारे के बिचरवा है का जो मुड़वा खड़ी है? हाँ, मारे के विचार तो है। काहे? हम कहते तू काहे झूठ पूरा बताया उनसे? जौन कर दिया उहे बतावत है ये। तू देखा का? हाँ। ए भैया। हाँ। ये का कहत हाँ? वाह, उ तो साफ है, साफ दिखाता है अब। तई, भौजी, हम इनका कूट देत ही। अब जौन होए भैया से अइहें, समझू तुहिन। ये पैसा ऐसा ना देइहें। बाबू चला गया, एकदम बौरा गया है ये। अब इनका हम कूटब, जौन होए बड़का भैया अइहें झेलू। अरे बे, अरे छोड़ दे। बस करा, रहा दे भैया, बस करा। एका ये निकाल दे घरे से। आए जाए घरे से, इनका खाना पीना दे। हम तो भाई भाई ते मेहरारू कहीं हमका मार देबे। ते जाबे नहीं तो हियाँ से। ते ये जाबे नहीं। बात सुन ले, हम आई त हम चला जात ही, लेकिन पवन सिंह ना सही कहे यहाँ। का कहे यहाँ? चिड़िया चरित्र दइयो न जाने। अच्छा। कब कास का हो हाँ, चल बे, चल भाग। चला। चला। भौजी, कहूँ लुकावा जाए, वही बातचीत होए। हाँ, सही कहता ना हो, चली टंकी में लुका चली क्या? हाँ, सही कहत क्या। चला। ई बतावा, तू तो चढ़ गया, हम कैसे चढ़बे? अरे, अब बतावा लिया, एमू रोइया जोने क्यों देखा है ना? हाँ, सही कहता। अरे भैया, का भौजी लगावत आई? बोलू जिन तेज तेज। हम जात ही, तू चढ़ू। आराम से आऊ, हम बैठ जाई, जोने केहू देखा है ना। हाँ, ठीक है, बैठा। अरे, अरे दादी, गाड़ा ना जाने कहाँ चला गया, खटिया लगा, इस खटिया गिर गया, भाग। कान में कहाँ चला गया ना पुनः? अरे माई हो, कमर की टूट गए रे। आई आ भौजी, एकर से तोका हम खटिया लगाए, तोका ऊपर वाला से देख लिए, का मतलब वही करे? तू खटिया लगा रहे हैं, हम गिर गए। रुक जा, रुक जा, रुक जा। एक ठीक से लगा। ना करा, नहीं सब सुन लेई हैं। तू का जनी कैसे नहीं यहाँ तू? मारे ले दे ले, हमका बताओ ता कैसे नहीं यहाँ? सब मरैया सुन लेई हैं तो फिर पोलिया खुल जाए। जाता पोलिया, पोलिया मा करिया टूट के बताओ तहा। एका पकड़ा तब चढ़बे। आवा। एका पकड़ा। अरे चलिए आवा सब। अरे हमार तनी भारी सर, इतनी भारी हमार शरीर बा भाई, चढ़ब फिर गिर जाबे, हथो लेबे, गोड़ो लेबे का? अरे मोरे भगवान। एका पकड़बा तब चढ़ब। अरे रुकी रह, तू खूब परेशान करू, ऐसी अच्छा हम केहू और से कई ले होई। रुकी रहा। चला, जल्दी चढ़ा, सब देखत होइहैं अमूर अमूर से। Oh, no, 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 no. कहत ही भौजी। हाँ। कैसे बचे होए? का बताई अब? आय? हाँ, काहे तू उनका मरबे भया इतना? अरे पैसवा देवबे ना बहुत, हमहू अपन कूट लीन। जानत है इतना जिद्दी, यहाँ पैसा देते नहीं। अरे हमहू जिद्दी आई के आज। हाँ। हाँ। चला फिर ई ठंडी में ठिठुरा। ठिठुरब तो। हाँ। लेकिन हमका ई बतावा, हाँ। भैया से कैसे बची? भैया कहता है, भैया आवत हाँ का? हाँ। नहीं। चला एक काम करा, आज ही रात बितावा। चला ठीक है। आय? घर में ताला बंद है, जाइए ताला देख के निकल आई। ससुर खवाऊ न पाई है यार। सही कहा था। हाँ, वही तो सही दिमाग लगाऊ। यही में चला, अब सबेर होए, सबेरे देखा जाए। अब लेकिन हम तो थोड़े खाए रहे, रतिया भूख लगे तो का करब? रात भी बितावा, सबेरे बने तो खाया। चला ठीक है। ना? चला वैसे कैसे ही में यही में अपन लेट जा। बुकुर बुकुर जा, का हाँ, करबू? सही कहा था। बताई? हाँ। ऐसे गोड़ फैला कैसे लेट जा? का सोचत तो है हम। लेकिन हमका बहुत डर लागत क्या है भैया, कुछ जुगाड़ लगावा, हमका बचवावा। तो भैया कितना कब्जे में ना कर पाए हैं। तो हाँ भैया, मैं कुछ काम सुनबे ना करते। अरे तनिक आज मनावा। हाँ। हाँ, कोनो पुरान जड़ी बूटी लगावा। मनाओ कहाँ से, तो बम्बई में है, जब आइए तब मनाओ। अरे जैसे मान ला, फोनवा फटवा करिहे, बमक जइहे, का करबू, गुस्सा में ट्रेन पकड़ के चला अइहे तो। आज 2 दिन होइ गए बा बतियाए। अरे, कैसे बताई, मैनेज करा कैसो, मैनेज करा। अरे, उ सरवा आग लगाइ दे और बबुओ आइ जइहे, दिक्कत आइ जाए। सही कहा था। ऐसी अच्छा है। अरे, ओकर कोनो भरोसा नहीं ना, ननके के। वो बड़कवा है ना, छोटकवा हम हई। हाँ, बड़कवा। ओकर बतिया उ ज्यादा माना थे, कहूँ चुप्पे ट्रेन पकड़ के आइ गएन, तब तो फिर दिक्कत होइ है। तोहार कहा सुने ही सब कहा थे, बहुत माना थे। का भैया? हाँ, तोहार बात बहुत माना थे। ओका हम हैंडल कर लेबे। तू हैंडल कर ले तू बस। हाँ। हम ये चाहत रहे। ठीक है। मगर केहू आवे वो बताऊ जिन, कह दू हम ऐसे नहाए बरे बैठी रहे। हाँ, ठीक है। आराम से लेटा, गोड़ पिराए लाग है। हाँ। हे उठा, सांस फूलत। तू बनावा वीडियो, हम चलाउब लाइव, तब हम तू मिल के इनका करा जाए ब्लैकमेल, तब एक एक चुम्मा लेवा जाए। अबे, हमरे के मोबाइल में बताई का बा? का करबा? ए, का बतिये बा, कुछ बतउबे? तू ही सोक्का सोक्की मिला। अब तो फंसे खातिर के वीडियो बनावता है, फोटो। अच्छा? रह जा, रह जा, पहले चुम्मा हम लेब। पहले चुम्मा हम लेब। रह जा पहले। ते लाइव रखे रहो, हम चुम्मा ले ली। हाँ, ब्लैकमेल करेंगे, ब्लैकमेल, हाथ में पहले। भौजी। हाँ भैया। कैसे होए? अब तो लागत भैया आइ गए, कैसे ये सोई गया? भैया आइ गए? हाँ। अरे तू उनका डरा ना, वो आइ गए तो आइ गए। हाँ। उनका हम चुटकी बजा के हंडिल में ले लेब, तू डरा ना, अच्छा? अच्छा। हाँ। तो? अब चला निकला जाए यहाँ से। निकला जाए? आ जाओ। बहनवा कैसे मरबू? जब तोसे जब पूछेंगे भैया का करत रहे, कह दे भौजी के बीछी मार दे रहनी। आ उहे भौजी गोड़वा पिरात रहा, गरे बुसटो उतार के बान्हे रहे उनके गोड़वा। चला ठीक है। फोन आए रे। करे। अरे भैया। भैया भौजी ना कर, का करता है हम अबे? भौजी के बीछी मार दिए है। ससुर नहीं तो तोरे समझ में ससुर हरेक ना आया बता इतना देरी में। मेहरारू को हमरे ब्लैकमेल कर। का बा? भौजी इनका? का बे? बेइज्जती करता ससुर, मेहरारू को हमरे लाइव में दिखावत है। बे बाहर निकल रहे तो। आखिर हमारे बतिया सही हुई है ना, अपनी आँखी देख ले, हाँ। हाँ, सही कहा दादे। का सही होइ गया? हमरे गोड़े बीछी मारे बाटे यार, हम छोड़ाओ, तू कहाँ रहा घूमत हा? का सही होइ गया? एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। ए, सीना जोरी बात बताई दो का? इनका पहले बाहर निकला, समझावा। बाहर निकला। ते निकल, तू बाहर तो निकल। बाहर निकला, फंस गयो बच्ची। निकल गया बा। एक काम करा, अब दोनों जने बैठा, ओकरे बाद हम पूछित का बात रही, का का करता तू सब। बाहर बेच के यहाँ रंगरलिया मनावत है तू। No, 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 no. का बे? कल्लाबाजी न करा, पहले उठा। का देवी? एक ही चैलुआ लइके आओ तो, इनका सबे का वहीं बताई थे हम। उठ, उठ पहले। उठ बे, कहा थी ना। का देखत हा? ससुर ऐसे ही चापिन देब तो घूम जाए। केथा में? यही में। गोड़न बीछी मारे में दू तीन तड़ाका देब तो का? बीछी मारे है? और का? बिछिया अंदरवा झारत रहेन है। टंकिया साफ करत है, टंकिया में रहा नहीं। बहुत रंगललिया मना लेत गया, अब खटिया खड़ी करत बताई तुका सबे के। खटिया खड़ी करा। उठावा तो, का बे? के उठाई? मुहना म करिखा लागा का तोरे? हाँ? ससुर। बैठ जा महारानी। बैठ पहले होमा। अब ई बतावा का होत रहन टंकिया के अंदर? भौजी के बिच्छी मारे रहन है। तू झाड़त रहा। बांधे रहे ही बुसटवा से, उहे सोचत रहे उतरे तो बहरवा लइके निकरी। अब कैसे अकेले उठाई उनका? नहीं उठाए पावत रहे, अपन वहीं बैठा रहे, हमका आराम होए तो बहरे निकारत। कहो, सही कहत है? हाँ, टंकी साफ करत रहे, बिच्छी रहा, गोड़े में मार देहिस। तो हम झूठ कहत रहे? का देखे तू हमका? ये सब झूठ बोलता है दोनों जने। वो लाइव चला रहे हैं, तू देखा, का देखे लाइव में? लाइव में देखे, ये होत रहनी। झूठ ना बोले, हमका देखावा का होत रहनी। उन खुदिन देखे यहाँ। का देखी है? देखे हैं। अखिए से देखे नहीं। तोका हमरा ऊपर ना विश्वास है? विश्वास तो बहुत है, मगर आप तोड़ दो। का देखे तू हमका, बतावा। बहुत देर गरुआन रहे दाई जी, बताई। अब ई बतावा। हाँ। ओमा होत का रहन? तोहरे भाई है, उनसे पूछ ले, उनके पूछे ज्यादा विश्वास पड़े। बतावे का होत रहन ओमा? कुछ ना, वह बिच्छी मारे रही भैया बस, और कुछ नहीं। ये बुसटे से बांधे रहे, तो बिच्छी मार दे तो चढ़ जा तो जल्दी उतरत नहीं, तो गोड़ नहीं काम करत, शरीर भारी रहे, हम नहीं लेके आ पाए, बस इतने बात है। और क्यों आग लगाए हो बात दूसरा। तो मतलब ये सब झूठ बोलता है दोनों जने? ये के दोनों जने? ये नहीं दोनों जने। बड़कऊ जने? हाँ। ए उहे 500 रुपया बरे अड्डा नौटंकी कराए हैं, यहाँ बम्बई का है। अच्छा। ए उहे सोचन कि हम अकेले हड़प लेई। हाँ। उहे भौजी कहिन, तू हम एनसी गए शिकायत करे, हम कहे मैं आऊ चाहिए आधा, और आधा एनहू लें, बाबू कहि के गा हैं। अच्छा। तो ये ससुर पूरा पेले चक्कर में इतनी बड़ी राज रचे हैं। और बिच्छी मारे तो ये रहन कहाँ? कहाँ रहे बे? अरे का का होइ गया, नहुक तो पूछे रहा है, आइके देखे के रहा है। कहाँ रहे बिच्छी जब मारेस तो? हम तो बिच्छी मारे तो हमका एन दरार कराए देंगे हम तोरे बीच में। दरार ना कराइए, अब एक काम करा, अब तू दोनों जने जा कमाए, हम घरे रहब। पहले यो सुन ला, एन हमका पकड़ी नहीं, एन ससुर आपन आए ना हमका मारे ने। कबे? बताओ, ससुर हो दूसरे घरे का है हमारे। बतावा। मारे ही, हम पूछत ही। पकड़ू नाही, एका बतावा। ससुर रोज रोज का ड्रामा आज खत्म ही कइ देब हम। तू हमार पैसवा दे दे होता, काहे लड़ाई होत इतनी बड़ी राज भई जौन? कहो, 500 रुपया खाए बिना अकेले इतनी बड़ी राज रखते हैं। तू मार्या, तू आपन है। हाँ। इन गैर होई हमका पकड़ेन, ई ना मंजूर। बड़वार भौजाई रहीन ही। बड़वार भौजाई हैं तो का आग लगाए देंगे? आग तू लगाया ससुर। आग ना लगाए, दुनो जने तो रंगलिया मनावत है, ना हो, रंगलिया पीछे मनावत मारे है। हाँ, रंगलिया चला मनाए। मेडिकल करवा लिया। मेडिकल कबे? कोरा जाए भाड़ में। ई बताओ, एमा कैसन महक आवत है? जब दीछी मारे रही बड़का भैया, एका गोड़वा में बान्हे रहे, गोड़वा में पसीना न होए। सही सही बताओ ना भाई, तोका पेले ही लागब। हम तो कहा थे बात सुना। इनका पेल के करा, छोड़ा। पहले हमार बात सुना। इनका पेल के बनावा हनुमान, इनका निपुरा काट ले, फंका बनाई दे। एकदम सही कहा, एकदम सही कहा। अब ये करा इनके परे। लेकिन एक शर्त बड़का भैया इहो रहे। हाँ। गोड़े जांच होए, बीछी मारे रही कि नहीं? जांच ना होए। होए, ये तोसी आग लगाए हुए 500 रुपया पूरा हड़पाए बिना, और कौनो मामला ना रहन है। बस 500 रुपया वाली बात ये है? हाँ, बस और कौनो बात ना है। इनका मरत रहे तो हमका बताए होते, भौजी से और मांग के दे दी, तेज तली तन के उलिया रहा। अच्छा, 500 रुपया की बात ये, और कौनो बात ना है? नहीं। अच्छा, ले बे 500 रुपया। लड़ाई करावत पकड़। आई इतनी में। और अब दोनों मिला निकल ले, अब कमाए, अब रहब घरे, जौन ई सब नाटक फैलाए बाटे, अब हम खत्म ही कइके जाब। रुका रहा। चला सारे कहाँ चली जो, ये जिंदगी में घरे कब्बो ना हो। ए बे, चल निकल। ये गलिया में लगे चाप नहीं है इनके सब। अबे, लो, यहाँ आओ। अकेले कहाँ जाता है, हुक लग जा साथे, एका भी यहाँ जरूरत ना आया है, जा लग साथे। ये सब नाटक ना दिखावा हमका। तू का यहाँ तू? और ऐसा तो रात के हमरे लगे आया ना कबो फिर। ना हो, अब कहाँ जरूरत है? चला भैया, चला देखी तो हमार जरूरत तो लागत कि नहीं। कबो आवे के ना है भौजी। हम इनके साथ रहबे ससुर ना, तो काट के फेंक देब तोका। भाग ससुर। एक काम करा, उतना दूर से चल के आए, 2 दिन से भूखा आई, चल के कुछ बनाए हुए निकाल के लावा और खावा जाए, अब कौनो टेंशन है ना। अब हम तो वही बना खावा जाए बड़ी। तू रोटी बनउबे, हाँ। ये बर्तन मजिहे, हम बैठ के पेलब, चला। चला। आज लेकिन मुर्गा भात बनाओ। मुर्गा भात बनौते नहीं के यार, पैसा बहुत कमाए का है। जाए दो उन्हन भले गए नु। बंद कइल ना के तो भागी हैं।